सुनते हो? कहाँ गए आप? इधर आओ। का हो? ये मुझे क्या पहना दिए हो? ई गाँव में ये कुल चलत है। यहाँ पर ना पंखा है, ना कूलर है, ना एसी। मुझे यहाँ पर क्या लाए हो? गंदगी, गंदगी। चला ठीक हो, जौन बा यहाँ रहइ दे। कुछ दिन में एके बनवाए देवल जाई फर्स्ट क्लास, वहाँ वाली पूरी व्यवस्था, यहाँ एसी, यहाँ पर नहीं बनवाने का। काहे? यहाँ पर नहीं, मुंबई। अरे यहाँ बन जाई त भैया रहिहैं। अरे नहीं, यहाँ पर बनवाने, मुंबई चलेंगे हम लोग। यहाँ बन जाई त भैया रहिहैं, ओकरे बाद जौन है दू रूम बन जाई, एक ओरी भैया रहिहैं, एक ओरी हमने रहल जाई, ओकरे बाद फिर बम्बइयो व्यवस्था रही। भैया को कुछ नहीं देने का। क्यों? अरे यार, भैया के तीन तीन लड़की हैं, कुल अगर उन्हें न दे तो कोई कैसे रहिहैं यार? बोल दो भैया से, हम लोग अलग रहेंगे। तीन तीन लड़की के शादी ब्याह करे के। मेरा सुनो पहले, बोल दो भैया से, हम लोग अलग रहेंगे। कहाँ अलग रहेंगे? हम लोग अलग रहेंगे ना। भैया का दे, तीन तीन लड़की हैं। नहीं, भैया को कुछ भी नहीं देने का। भैया जाकर बोलो, हम लोग अलग रहेंगे। कहाँ अलग रहबो? हाँ, अलग रहेंगे हम लोग ना। ऐसे कैसे यार? हम लोग सऊदी जाएंगे। भैया को जाकर बोल दो, हम लोग अलग रहेंगे। जाओ। ले, ले, खाए ले, खाए ले, खाए ले, खाए ले, ले, ले। ए, चाप ले बुजरा, चाप ले ना, चापब तो मर जाबू अब। भैया, का हम पता करत हैं? अरे नहीं, रहे दे, अरे अब तू पढ़ा लिखा होइ के अभी कुल गमारन वाला काम कर दे। ना भैया, हम क्या होते हैं? अरे आराम करे होता, हैं? तो सही भैया, भैया एक बात बताई? बतावा। भैया ना, कहत रहे हम ना, जाना भैया। अरे जाना, जाना का, कुछ कहबो करबा? कुछ ना भैया, कुछ ना। बोलो ना, शर्मा क्यों रहे हो? बोलो, जल्दी बोलो ना। कहबो करबा? ये भैया बताई ना। हाँ। मैं भेजती हूँ किस लिए? तुम बोल नहीं पा रहे हो? जाना भैया। हाँ, बोला राजू, किधर शर्मात हा? कुछ चाहिए वही का? बताई ना भैया। हाँ। भैया, बताई ना। अच्छा, हम क्या थे, तू जा भैया ना। अरे, तो अभी यह बदे, काहे बदे तू 10 दाएं तू का करे? नहीं भैया, वो जौन हो ना, तुमसे नहीं होगा तो मैं ही आ रही हूँ। अरे, यदि पाती रहे देता। जेठ जी, जेठ जी, जरा थोड़ा आइए इधर। अरे, ये का है ये? ये बड़ा है नहीं? मुड़ दो, मुड़ दो, मुड़ दो, मुड़ दो, जल्दी मुड़ दो। अरे, हटो, हटो, मैं गंवार नहीं हूँ आजकल की। अरे, बड़का भैया है नहीं। बोलना है क्या? बोल दो ना, जमीन बंटवारा हो जाए। तो कैसे बोल दे बड़का? अरे, बोलो ना, क्यों डर रहे हो? मैं बोलूँ? अरे, भैया जी, जरा इधर आइए। बोला, का बात हो? अरे मुड़वा तोप ले, देखत भैया शर्मात हैं। छोड़ो, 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 हटो। बोलो। भैया जी, भैया जी। हाँ। मुझसे नजर बात करिए, नजर मिलाकर बात करिए। बोला। अरे नजर तो उठाइए। हाँ बोलो, बोला, का बात है? मैं अलग रहना चाहती हूँ, मैं इस कतर फतर में जीना नहीं चाहती हूँ, गंदी गंदी चीज में। मैं आजाद रहना चाहती हूँ। आजाद रहे चाहत हो? हाँ। कौनो दिक्कत तुम्हें पड़ा है? बहुत दिक्कत है यहाँ पर, बहुत गंदगी है यहाँ। अरे तो यहाँ पे न रहबू तो बम्बइये में अगर रहबू तो मिल मिलाई के रहा न। नहीं, बंटवारा हो जाए ना, वो सही रहेगा। बंटवारा करबू? जी हाँ। अच्छा, तुम्हें दिक्कत का? पहले तू अपन दिक्कत बताए दे बिटिया। दिक्कत, यहाँ बहुत गंदगी है। गंदगी है? हाँ, यहाँ पर मैं नहीं रह पाऊंगी। चला अच्छा, हम साफ करवाई देबे कुल। नहीं, मुझे वो नहीं करवाना है ना, मुझे अलग रहना है। अलग रहे के बा? हाँ। लेकिन ई बतावा, अब ऐसा समय पे अलगावत जाबा हमें, तब हमरे दू दू तीन तीन ठे लड़की सियान बहिन, शादी करे के बा, तो कहाँ से? अब तोही सबके भरोसे तो रहे है कि हमार भैया हैं, कमइहें, देइहें, शादी बियाह होए। अब हमें ए पे छोड़ के जात जाबा तो का गूजे हमरे ऊपर? हाँ। वो आप लोग जानिए ना, मुझे इस कुछ नहीं लेना देना है। अरे ऐसन जिन करा बिटिया, नहीं तो हम बिना मारे मरी जाब। नहीं, आप नहीं मरेंगे ना। अरे नहीं, को संतोष, ती कुल बतिये तोहे करे के हउए तो हमसे तू बोला ना, तो कैसन ये बिटिया के बोलब जरूरी बा? बोलो। अरे भैया, कैसे हम बोली, हमरे खुदे न समझ में आल भैया। अरे तो नाहीं तो बतावे के चाही ना कि भैया हमार तोहार नाय चलत बा, हैं? नाहीं भैया, हमार तोहार चलत बाटे, एकर ना चलत हो। एकर ना चलत बा? हाँ, तो छोड़ दे छिनारी के, जा यहाँ से राजू, हम तोहार दूसर बियाह करब। अरे नाहीं भैया, हम एके छोड़ ना सके, हम एसे बहुत प्यार करी भैया। प्यार करत है? हाँ भैया, बहुत प्यार करते, एके बिना हम जी ना पाई भैया, हम एके छोड़ ना सके। मतलब हमें छोड़ देबे, ओके ना छोड़बे? नाहीं भैया, तोहूँ ना छोड़ पाई हम। ई बताओ, ई साथे रहे बदे ना तैयार बा, हैं? कौनो संस्कार नाम के चीज बा एकरे, हैं? अब हमरे सामने मूड़ खोल के खड़ी हो और जबान से जबान लड़ावत हो, हैं? अरे भैया, बहुत समझाई एके हम। ये कुल दिन देखावे बदे हम तोके पढ़ावत लिखावत रहे हैं, हैं? डॉक्टर बने भेजे रहे तोके? अपने मन से बियाह करे, हम कहे चला छोट भाई हो, प्यार दुलार दे, हम कहे प्यार दुलार में न बोलब, न बोले के नतीजा यह हो, हैं? यह कुल दिन देखे बदे हम भेजे रहे हैं, तोहें डॉक्टर बनाए रहे हैं, हैं? का बताई भैया, कुछ एकदम दिमाग काम ना करत बा हमार। का प्यार करे ते, प्यार करके शादी करे, त हम ना कुछ बोले है, हैं? ई टकाटक जबान लड़ावत हो, एकरे अंदर संस्कार नाम का कौनो चीज बा? देखत है, हमसे जबान लड़ावत हो, हमरे सामने मूड़ खोल के खड़ी हो, हैं? छछुन्नर पता न कहाँ से पकड़ के लियल है। क्या बोला तूने मुझे? हमरे भैया की मारा। ए, बचा दे, बचा दे। भैया की मारा। अरे, मुझे छछूंदर बोल रहा है। अरे, तो का बोल देहन है? अरे, बोले हैं मुझे। अरे, हम पिल्ली भरे के रहे, तबे से हमें पाल पोस के इतना बड़ा केहन है। अपना दिन रात जाए खटत रहन, ओकरे बाद लिया के अपना खाए ना पानी पी के, हमें खिया खिया के तुमको पाल पोस के बड़ा किए होंगे, मुझे नहीं, समझे? का मतलब, भैया के मरबू? और क्या? हाँ? कोनो चीज का तुअर आए चाहिए, पूरा एकदम खराब करके धई देतू इज्जत के एकदम। अरे, वो छोड़ो उनको, जाने दो, हम लोग बेच उच के चलते हैं। बेच के चलते हैं। हाँ। कुछ समझ के ना हो, कहे बड़ा भाई रहन अगर तैकी का कहते रहन? अरे, कहने दो उनको। समझौते रहन ना। अरे, जाने दो उनको ना, हम लोग चलते हैं ना। उनके कहे पूछा छोटे के रहते कैसे कैसे ईटा गारा धोए के कैसे कैसे कई हमें इतना बड़ा केहन। अरे, वो तुम समझो ना, मुझे नहीं समझना है ये सब बात। भैया, छोड़ दो। हम भैया के ना छोड़ पाई। मुझे छोड़ दो। हम तो हम ना छोड़ पाई। तब यहीं पर मरो, मैं जा रही हूँ। का जमाना आई हो है, जौने भाई के पढ़ाई लिखाई के डॉक्टर इंजीनियर बनावा, जवान भए पे सारे मेहरी के गुलाम बनी आते हैं। कैसे केउ अपने छोट भाइन के बाल बच्चन के पढ़ाई लिखाई, हैं? ऐसा जिंदगी देखे से बढ़िया हो कि दुनिया छोड़ देई। अब लड़किया लड़की हमार शादी करे लायक भा है, पेट काट काट के हम खियाए पहिराए, इन्हें ससुर के पढ़ाई लिखाई दिहे। हम कहे चला भयवा बड़ा होइ जाए, भइवा कमाए लागे त कुल मुसीबतिया दूर होइ जाए। अब का कैसे हम करी अपने लड़कियन की? अब ऐसे बढ़िया त एक्के रास्ता बा। चला भगवान जैसन तोहार महिमा, अब आवत है हम तोहरे पे लगे। अब यह फांसी लगाए के जान दे दी, का करब, कहाँ से लड़किया लड़की के शादी करा। हाँ। बहुत बुरी स्मेल आ रही है जी यहाँ पर। ए डॉक्टर साहब, ए। का हो? कुछ बहक आया तोहरे भैया साथे? नहीं तो। वो राजू बगिया में फांसी लगाए। बक। और का, चल, चल कर। अरे। कहाँ, कहाँ? हाँ, देख, वाह, वाह, वाह। कहाँ? वाह, देख। अरे यार। देखिए। रुक, रुक, हम चढ़ी थे, चढ़े थे, वो ऊपर से उतारते थे पकड़ने भैया। चल, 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 हाँ, चल। हाँ, जा, चल, चल, हम चढ़ी। चल, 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 छोड़, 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 छोड़। खींच, जल्दी कर भी। पकड़, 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 पकड़। ला, उठा, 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 उठा। अरे, अरे भैया हो, भैया हो। चुप बे, चुप, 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 चुप हो, ये जौन होवे अगर हाँ। अरे, तो साला नौटंकी कर रहा है। अरे, नौटंकी कर रहा है यहाँ पर। लाते से मार तो समझ में ना अरे, आवत है भैया, नौटंकी कर रहा है, नौटंकी बन रहा है। नौटंकी बनत है, तो समझ में ना आवत है। खड़ा हो जा बे, मारेंगे नहीं एक ही खींच के। अरे रे, मुझे मत मारो। का करत ही देऊ? अरे, वो नखड़ा बनाया है। अरे, छोड़ दो मुझे। अरे, मुझे छोड़ दो। अरे, मुझे छोड़ो ना। अरे मुझे छोड़ो, क्या कर रहे हो? छोड़ो मुझे। भैया मर गए तो। अरे छोड़ो मुझे, अरे मुझे छोड़ो। अरे मत मारो मुझे, अरे मत मारो मुझे, अरे मत मारो मुझे, मत मारो। भाग हमरे घर से, भाग कैसे? आई जिन हमरे घरे। चल जो यहाँ से, आई जिन। निकाल सारे, निकाल। निकाल भैया, सारा। अरे भैया, का बताई, यही से कही तो प्यार न करे भैया। अरे भैया के मन के कह रहा होइत भैया, तब का अइसन भा होत है? भैया के मन के कह रहा, तब का अइसन भा होत भैया?